लागत तो बुढ़िया बैठी बा बाहर खटिया पे कि नाई। ठीक बा जिज्जी, देखत है धीरे धीरे। का रे ललकी, बुढ़िया बाहर बहरवा, बता त हमरो सब आई। अरे नाई हमार जिज्जी, बुढ़िया नाई बाटे, बुढ़िया गए काइन कहाँ। हाँ, आवा जिज्जी आवा। ठीक बाटे, तब तो आवत है दादा, नाई तो बुढ़िया जीव के काल होइ जात काल। अरे दादा, भल कहा बुढ़िया नाई बाटे, आज हमरे सबका मौज आ जाई मौज। काहे हमारे जिज्जी, कवन मौज आ जाई, आय? अरे जा भतरा काटो, हम तो जाने भगवान तोहरे सबसे ना तबाह होइ गए तबाह। केतना बार समझाए थे, लेकिन यह भतरा काटन के भेजवा में घुसरत नाई। यह जो कहा था खपड़िया पड़िया मारी फाट जा, भतार काटो नहीं कहे। अरे जिज्जी, जो कहलू ना, जाने भगवान, हमरे बड़ा हँसी लागल। हाँ, भतार काटो, तोहरे हँसी ना सूझी। हँसी में तो दिमकवा तेज बा, और कोनो चीज में दिमकवा लागल तोहर माई हमार। अरे हमारी जिज्जी, बुझनी ना बुझाऊ तू, बतावा जवन साफ साफ बतावे के होए। का रे घुघटारी भतरा काटी, जवन ऑनलाइन से कपड़वा मंगावे गए हम मॉडलवा वाला छोट छोट, का करे मंगा रहे ना? माई हमार का करे मंगा रहे ना? भौजी नहीं कहे। अरे जब कहे रहे दुर्गा जी बैठी हैं, जब जाला जाए पूजवा करे ना, तो कपड़ा पहन के चला जाए पूजवा करे। माई नहीं के तुहू जस बाटू है नहीं तो। सही कहो हमार जिज्जी, अरे तब तो मजा आ जाई, मजा। जाने भगवान, उ कुल कपड़ा पहने के हमारे इतना जियरा कहत है, इतना जियरा कहत है, राम जाने साड़ी वाड़ी मन कहत है फाड़ चीर दी। हो जैसे सोचले रहनी वैसन जिज्जी मोर बाड़ू, सावर न गोर बाड़ू हो। हो जैसन सोचले रहनी वैसन जिज्जी मोर बानी, कपड़ा त छोट पहिनेनी। अच्छा हे, बुढ़िया नाई बा ना, बुढ़िया आवे से पहिले हमरे सब चल चली, हमरे सब चल चली सपार उपार के, ठीक बाटे, पूजवा करे। ना तो कहूँ बुढ़िया देख ले जाने भगवान वहाँ कपड़वा में, तब बिधुन डाल दी, बिधुन, जाए ना दी हमार ललका रे पूजवा करे बुढ़िया भतरा काटी। तो बूढ़ा कहूँ गवा घूमे भतरा काटी, तो चल चली हमरे सब यही मौका का फायदा उठाए के, चला, चल रे चल। हाँ, हाँ, हमार जिज्जी जरूर चला। अरे जिज्जी, फटाफट चला, तैयार होइके आवत जाए और चला जाए पंडाल में पूजा करे। अरे वाह, उहीं रीलियो बनासी हमारी जिज्जी हो। अरे बड़की जिज्जी, हम जवन में नया गाना रील बनाएम ना कि जवन निकला बाटे ना, सबके करेजा फाट जाए, फाट देख के हमार रीलिया, हमार बोडिया। अरे जा घुघटारा भतार काटो, पहिले चला सपरा माई हमार, तबे तो जाबू मंदिरिया रीलिया बनावे, भतार काटो। अच्छा चला जिज्जी, चला जल्दी पंडाल में चला हमारे जिज्जी। करे जात है नवरात्रि के पूजा ए बाबू, आज बड़ा मजा आएगा। छोटे छोटे कपड़ा पहन के मंदिर में जाऊंगी, वहाँ पे मुझे देखेंगे, नैना से नैना मिल जाएगा। हाय, हाय, हाय। अरे हमार बड़की जिज्जी, नैहरा में रहे होबू तब कितना अच्छा हर बादिन होबू हमारी जिज्जी हो, यहाँ कितना अच्छा हर बादिन देखावत है यो। बक भतरा काटी, वहाँ जब कौनो कार्यक्रम पड़े ना, अरे हम यस कपड़ा पहन ली कि सबका आँख फाट जात रहा। हाँ, अखिए से टुकुर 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 ताकत रहे कुल दहिजरा के पुतवा। अरे जिज्जी, तब तो आज लागत बा तो गोली चलवाइबू का हो धाए धाए। अरे ये देखना, गोलिये पर नाई उड़ी हो, केतना मनई के तो मर्डर हो जाई, मर्डर हो। अच्छा हे हमारी जिज्जी, देर ना करा हो, ना तो कहूँ बुढ़िया घूम घाम के आई है ना, तो भगवान जाने जीव के काल कइ दी, जीव के काल। हम तो जात है बड़की जिज्जी सपरा, तू चाहे सपरा चाहे ना है, नहीं तो। अरे दादा, जाई जल्दी सपर के, देखी हम कितना ब्यूटीफुल लागत है रे बपई रे बपई। वो कपड़ा पहने खातिर हमार करेजवा रजवा एकदम तड़फत बक तड़फत। देखत है भैया बाबू लोग, मने बुढ़ौती में ही हाल बा, तब जवानिया में काव करत है भैया बाबू लोग, ये तो भगवाने जाने। आ खैर छोड़ो, हमसे काव लेवे देवे के, जौन मन कहे तवन करे हुए हैं, नहीं तो हमें अपने से मतलब है कि दुनियादारी से मतलब है। चलो भाई भैया बाबू, हमहू सपर के आए, देखी इतनी हैप्पी निकाले, इतना गोरहर गोरहर है, देखी कैसे हमरे ऊपर कपड़ा मैच करत है रे दादा। हाँ? ये हमारी जिज्जी, भल कहा बुढ़िया भतार काटी ना आया। अब हमरे सब नाइट कपड़ा मैक्सी पहन के चला जाई दुर्गा पूजा के पंडाल में पूजा करे। हे लोला लाल के नानी, हलवाई की बिटिया हलवा के, ई मैक्सिया पहन के पूजा करे जात है दुर्गा मैया के पंडाल में जाके भतार काट लोग। अरे तोहरे सब हमारी जतिया मिटवइबे हो का भतार काटो, नकिया कटवइबे हो माई लोग? अरे बड़की जिज्जी, अब का होई हो? जौने बात के डर रहा, उहे बात होई गे, सामने आ गे रे दादा। ई बुढ़ंची भतार काटी मरू नाई जातिया। कहूँ भी हमरे सब आई थे, कही थे चुप्पे से ला कौनो कपड़ा पहन के चल जाई, तो ई भतरा काटी कान के सब प्रगट होई जात है। जिज्जी हो, अब का करबू जिज्जी? इतना नीक नीक कपड़ा पहन के जात रहन देखावे, अब देखो हमारे जिज्जी बुढ़िया गड़ंगा डाल दिही। ए ललकी, यह जो कहा था ना, बुढ़िया गटइया दबा दी भतरा काटी के, वो लगा मर मिट जा। हाँ, हमरे सबका रास्ता काटा हटाए। जब हमरे सब कहूँ जाइले फैशन करके, तब ई भतरा काटी आग टपक पड़ेली। अब का करबू हमारे जिज्जी, अब का करा जाई? अब चाहे नाय मिले हमारे जिज्जी, अब देखा बुढ़िया कस गारी गरियाई। डरो ना, बुढ़िया भतार काटी गरियाई तो का हमरे सबके भगवान नाई मुँह देहले हैं? हमरा सब गरिया जाई छर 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 छर। बोला हो लोला लाल के नानी, ए हलवाई बिटिया, भैंसिया, मोटका, कहाँ जात हू माई हमार? ई कपड़ा पहन के कहाँ जात हू? बोला हमार अइया। हे बूढ़ा, अपन जबान कंट्रोल में कैला, हाँ, बताइ देते ना, हमरो मुँह से उल्टा सीधा निकली। हाँ, हमहू कहब हमरे दादा के माई से कुल कहे लागम ना, फिर अब कहत है ना, अनर्थ हो जाए, अनर्थ। ए गदहिया, ते का अनर्थ करबे रे भतरा काटी, ते का अनर्थ करबे रे? अब देख तोहरे सबके आज हम भद्र उतारे थे माई लोग। कहाँ जात रे, कहाँ जात माई, कहाँ जात है? अरे बूढ़ा, वही मंदिरिया में जात रहन, कहन दुर्गा जी आई, चली चढ़ाई आई फल वल, और कहाँ जात रहन, और कहाँ जाए देबू हमरे सबका? तो बूढ़ा खटिया हटावा रास्ता में से, जाए दे, हैं? नहीं तो अभी नाई के खाना पीना बनाए के बाटे, तू तो और एकदम मार के भी धुन डाल दिया तू हर कमवा में, हैं? नहीं तो। हमार माई बन गए लोला लाल के नानी लोग, हलवाई लोग के बिटिया, हैं? मने हो देखा, हई कान का मैक्सी सेक्सी पहन के जइहैं भतार काटो, हमारी इज्जतिया मिटवाए दिहैं। फलाने के पतोहिया देखा क्या साहब, फलाने के पतोहिया तीनों देखा के छहर बात निकल गई। ए दादा, हमार नकिया कटवा दिहैं भतरा काटी। अरे इन्हन के इज्जत पानी ख्याल नाई बाटे, इन्हन फैशन में चूर हई। अरे बाप हो बाप। अब्बा छूट दे दी कच्छा बंडी पहने ना, तो भतरा काटी ना रे लब्बा सब्बा खरीद कर के अइहैं, और रोज इहे पहन के घूमिहैं माई लोग। शुक्र करो इतना हम ताड़ना रखे ही ना, तबो माई लोग इतना बहपट निकल जात हैं। हे अम्मा, जैसे ससुइया बहपट रही, वैसे हमरो सब तो बहपट निकलब। का कहत रे छहर बदनिया घुघटारी भतार काटी, का कहत है? हम बहपट तोका देखात रे भतरा काटी, बहपट देखात ही तोरन खानी छहर बादिन होई। अरे तोहन खानी ना, जब हम रहन ना, हमार ससुइया रे तोहन खानी सुनाई हम चलत रहन कि चली चाहे जहाँ ऐसे पूरा उघार नंगी पुंगी होई के चली, ठीक बाटे। अरे हम इज्जत पानी से रहत रहन, हाँ, लूगा पहन के जात रहन, लूगा। और तोहन खानी सर नाई खोल के चलत, हाँ, हमेशा ढक के चलत रहन, माई लोग हो। हे बूढ़ा, तू छहर बादिन, तोहर बहिन छहर बादिन, तोहर मौसी छहर बादिन, तोहर माई छहर बादिन, तोहर भैया, भौजी, काकी, काका, तोहर पूरा खानदान छहर बादिन। घुघटार भतार काटो नहीं के, तोहर जबान बहुत बढ़ गए बाटे, रह जा, रह जा, आज कलुआ के बप्पा के लगे फोन करी, तब तोहर गाड़ी नस ढील करवाई था। ए बूढ़ा, कहाँ हम मिला दे दी बूढ़ा? अरे जवन करवा खोई ना, कवन करवा धरवा ली, हम मिल लेम फलाने से, हाँ। अब भतरा काटी ते का कह रिया? हमरे बेटउआ फलानवा कहत रिया, मोरी मैया, या भतरा काटी तोरे जवानी मा आग लागे। हे बूढ़ा, तोहरे बुढ़ौती मा आग लागे। हे घुघटार छहर बदनियो, कहत है चुप्पे हो जाए, जैसे जबान लड़ेबू ना, एक थप्पड़ मार, गनगन गनगन पूरे दतवा झर के बहरवा गिर जाई, भतार काटो नहीं जाए। चुप रे देखनिया, चुप रे, बुढ़िया से बाजे कौनो फायदा नाई बाटा है। हमरा सब चल, एका कहे दे बुढ़न जी के। कहाँ चलत है उ ललका जुल्फा हो या भतार काटो, कहाँ जाते हमार माई? ये बुढ़न चो हमार माई हर जहियो, जात है पूजा करे पंडाल में दुर्गा जी के। सुनो कि कनो माई रुई ठूस दी और। कहत हई ना, तीनों तीनों जनी कान खोल के सुन लिया। अगर जे पंडाल में पूजा करे जाए कहवा, तो जल्दी जाए अंदर और लूगा पहन के आओ धोती, और तब जा पूजा करे। ना दियस तो हम जाए ना देब दादा। हमार नकिया और नाई कटावे के बाटे, आधा नकिया कट गया बाटे, अब आधे नाक बचा बाटे दादा, हमें पूरा नकिया नाई कटावे के बाटे। देखत है भैया बाबू लोग, ई बुढ़िया भतार काटे जब तक जी ना, तब तक हमरे सबके मन के कपड़ा पहने नाई दी, हमरे सबके कहूँ जाए वाए नाई दी। बुढ़िया भतार काटे का करी भैया बाबू लोग, हम तो ये बुढ़िया भतार काटी हर जहिया से परेशान है जाने भगवान। हम मनावत है हे दुर्गा जी, जैसे आहू सरवावत के हमरे बूढ़ा के ले जाओ सरवा दी हुई हूँ मैं। अब चलत है भैया बाबू लोग भीतर, ये हजूर नाई जा पाएन तो का भय, रतिया के तो चुप्पे चोरी जरूर जाब, इहे कपड़ा पहन के जाब। हाँ, देखी बूढ़ा हमें कैसे रोक सकत ही।